जिनगी रियगा होई गा राम, जिनगी रियगा होई गा राम, जब से चली गई पतोहिया, जिनगी रियगा होई गा राम। कि जब से चली गई पतोहिया, जिनगी रियगा होई गा राम। राम धो बहिनी, का बताई, जब से हमार पतोहिया अपने नैहरे चली गई, तब से हमें घरे का, दुआरे का कुली काम हमहिन का अकेले का करे के पड़त बा। और ऊपर से बहिनी बुढ़िया के हम झंझट बा। दूनो जून बहिनी बर्तन माजी, बर्तन धोई, झाड़ू पोछा लगाई, और खाना दूनो जून बनाई। और ऊपर से बहिनी धान के बैठुआई भदराई गवा बाय। या नाही तो राम धो बहिनी कहा था, 1 मिनट का फुर्सत नहीं मिलत, 1 मिनट के फुर्सत मिलत हुए कि वाला के तिनची आराम कइली, सोई जाई। एक जनी तो बहिनी हमारा बूढ़ है, पारी रहत हिन 24 घंटा वही खटिया पर, उनके हाथ गोड़ तो चलत है, उनके खाली मुँह चलत है, मुँह। जौनी मार से आवा बहिनी, तौनी मार से चार ढिंढोरा जौन बा सुनाई दई है तुरंत। एक तो बहिनी दुनिया भर का वैसन टेंशन बा, ऊपर से बुढ़िया हमका हरदम टेंशन दे रहत है। अब इहे जान ले बहिनी, बनाई के, खाए के, माज धुआई के, नहाए वहाए के, तब फिर इहे बहिनी तिनची फुर्सत पाए है। चलत है बहिनी, अब थोड़ी देर आराम करबै, सोऊ बोलर के। हाँ, ना तो यही करा करबै दिना भर, तो करा करबै, मरा करबै। सोई सोई के बहिनी, सोई सोई के, सोई सोई के बहिनी, सोई सोई के, जिंदगनिया बितावा बहिनी, सोई सोई के। हो जिंदगनिया बितावा बहिनी, सोई सोई के। अरे बूढ़ा का झंझट ना बुढ़ऊ का झंझट, हाँ, बूढ़ा का झंझट ना बुढ़ऊ का झंझट, और नाही मजा बा मर्दे के। अरे काहे का दिन भाई मारे ए बहिनी, बड़ा मजा बा सुअवई मा, बड़ा मजा बा सुअवई मा, बड़ा मजा बा सुअवई मा। अरे काहे का दिन भाई मारे ए बहिनी, बड़ा मजा बा सुअवई मा। सोवा मोटका सोवा टांग पसार के, और तो कुछ करे के ना है तुमका। अरे मोरी मैया, अब का होई? बुढ़िया का जानी कहाँ से आके फाटी पड़ी। जा बहिनी, का बताई, अब कुल काम कई के छुट्टी पाएन, हम कहला तिनची आराम कइली वाला के। अब जैसे तिनची अँखिया लाग, तैसे बुढ़ंची आए के का जानी कहाँ से। मोटका नहीं के तू रतिया में सौती नहीं, रतिया में पहरा दिया थी का? दिन में तोहरे अंघाई दाबे बाटे। अबहीं 5 मिनट नाई भा हमका वाला रे, तुरंत आए गए तू काँव काँव करे बूढ़ा। अब का करी, का करी यही घामा में जाई, कौन गोड़ी का खेते में हके? का करी यही दुपहरिया माई, का करी बतावा, तू ही बतावा, जौन बतावा, करे को बतावा, जाई उहे करी। अरे मोटका, तू का करबू, कावन टहल वाला के खाली सोवा टांग पसार के, जहरी तू टांग पसार के सोवा, मुँह बाय के आराम से परी रहा, सोवा 24 घंटा, और वहरी कुल लूटी लई जाती हैं। लूटी लिए? के आ का लूटी लई जात बा? के और लूटे मोटका, के और लूटे? तोहार नानी जवनी है, जेकरे घर घुसरी रहा 24 घंटा। जा, जा, उनका बला लावा, जा, पकौड़ी, समोसा, जलेबी कुल ले आवा, खवावा। तो घबराई ना मोटका, घबराई ना। ऐसा करे रहबू ना तो एक दिन तोहार कटैया काट ले देंगे उन्होंने। का कटैया तोहार छोड़ी है? ए बूढ़ा, का कहै चाहती है? काहे ना साफ साफ बतावती हो? मार पहाड़ा पढ़ावती है। का बताई मोटकी, का बताई? जा, जा दौरा बगिया में देख आवा जाए के अपने। जब ना बताबू बूढ़ा तो हम चलती वाला के सो। जा, जवन देखा को देख आवा तू। बिना उखाई से काम ही करती है, 1 मिनट टिकटिया हम पाए ना है, हमारे लाग बाई नींद, हम चलते सोवाई। आजा मोटकी, काहे के लागे बौराई जाती है, काहे ना हमार बतिया मानती? वह अपन कुल कटहरवा झोरी लाई जाती है चट्टी में। अरे मोरी मैया, कटहरवा झोरी लाई जाती है आपन? का, के है माई के मना अपन कटहरवा झोरी लाई जाती है? कवन ये के करे खिया का? अच्छा मोटका, और के झोर के लेके जाए, जेका 24 घंटा वही चूल्हे में घुसाए रहत, वो नहीं हुए, लूट के लेके जाती है तो कुल कटहरवा। अरे मोरी मैया, भला के होई सका था कवन चट्टी? कहूँ लाला की देखी नहीं तो ना कहती है बूढ़ा। हाँ, हाँ, मोटका, वो नहीं दू जनी, वो नहीं नानी, वो नहीं तो झोर झोर लेके जाती है कटहरवा। अब नहीं तो हुआ चट्टी नहीं है, ललकी देखी नहीं। अब मुँह बाई ताकत का बा मोटका, जा, जा देखा बगिया मामा, दू झउआ कटहर तू है दूरा मिली। या का झउआ? मोटका, तुमका तो कोनो फिकिर बाई ना, चाहे जे चाहे जवन लूट के लेके चला जाए। उ तो कहा भला हुआ चटकिलिया का, उहे आके बताई सी तब हम जानी पाए, नहीं जानी ना पाउते। आज यन के अखियाँ, बिहान वन के अखियाँ, परसों वन के अखियाँ। कहो बूढ़ा, अखिया से अपने देखी हो कटहरवा चोरा के लेके जाती है ललकी देखी नहीं, कि खाली वही चटकिलिया के बतिया पे भरोसा कैली हो। हे मोरी मैया, क्या समझावा एका मोटकी का? दऊ, दऊ, यही लागे उठ, यही लागे उठ, बगिया में जाके देख के आवते पहले। अब यही भैंस ये से बैठी ना रहा, तुरंत उठ के जा बगिया में, ना है तो जवन एक आध कटहरा और बचा हुई ना, सब झोरी ले रही है चट्टी यही, तो कौवे हड़ावत रह जाबू। ललकी देखी नहीं के तना मजाल कि बिना हमारे सबसे पूछे हमार कटहर झोरी ले रही है कोई। आ कहो बूढ़ा, तू का करती रही हो? का करी ना मोटकी, का करी हम? अरे बूढ़ा, ही घर में वाला के सुआवत हो, कम से कम वही बगिया में चली गई होती, खटिया बिछाई के वाला रही होती, अपन कटहर वटहर खौती आम वाम। तहार तो एक छिन घरे में से बहिरे निकरे के मन नहीं कहत है। अब हम ही अकेले का का करी? अब आखिर हम कहाँ कहाँ ले देखी, का का करी? घरे मा के कुल काम करी, बर्तन मांजी धोई, खाना बनाई, और फिर भैंसी के ताई कोयर पाती लावे परत है, उनका कोयर डारे के परत है, पानी पियावे के परत है, खेते बारी जाए के परत है कि चली हम आम इमली रखावा करी दिना भाई। अब हम घर के टहल देखी कि खेती बारी के देखी, अब कि जाई कटहर आम इमली रखावे। मोटका, तू तो हमरन पटियती में चूर रहत हियो। अगर हम करे लायक होते ना तो अबले हम कई लेहे होते, तू का ना रही। का भवा बा बूढ़ा तू का, का भवा बा? भली चंगी तो वहाँ बढ़िया खाए पिए ठन ठन गोपारी यहाँ। संझा सुबियरे दुपहरे एक एक थरिया ढकेलत है, अबही तू कमजोर आया है बूढ़ा। कहूँ चार जनी मिल गए, बस तुरंत हमार बुराई चालू होइ जात है। फलानिया ये सब धमकी है, ये सब आए। जब हमार बुराइया करे लागत है कुल मेहरारू एक साथ, त तहार मुँह नाई पिरात है, तहार हथवा गोड़वा नाई पिरात है। अब तुमका नाई कौनो फर्क पड़त है, खाली हमका देखते भर तोहरे पीरा उधरी आ जात है। त इहे से कहत है कि पतोहिया के बलाइ लिया, पतोहिया के बलाइ लिया, आए दिन जी काम बूत करे तो हमहू छुट्टी मिला रहे। लेकिन नाही, अबहीं रहइ दिया, नैहरवे में रहइ दिया, थोड़ी का आराम कइ लिए, धान वान बैठवाइ लिए, बिहरन उखड़वाइ लिए, राखी मनाइ लिए, तब वही लागे आवे। अरे जब वही नैहरवे में रही है अपने, हियाँ धान बैठावे के पारे रह जाए, धान वान हमरे सबका बैठावे के पारे, गोड़े के पारे, निरावे के पारे, तब उनके बदिया में कौन फायदा? का खाली खाइन की ताई है चार थरिया, बैठावे के ताई नहीं है? मोटकाऊ नाही तो अपने तो नैहरे चली जाती रही हो, त बिना झलुआ झूले, बिना राखी मनाए नाई लौटती रही हो। अब पतोहिया चली गई बा तो तोहरे बहुत खौखरिया मची बा। पूरी जिंदगी यहीं तो रहे के बाटे, का वक्त त्योहारियों ना करे देबू? गई बा तो अपन रहे दिया कुछ दिन ले तब आए। चाहे करा या चाहे ना करा, उखाई पारे जा बूढ़ा। हाँ, खाली तुमका वही नतोहिया के चिंता रहत है, पतोहिया कौनो बैलून नाई ना। जा बुढ़ंचा, वही नतोहिया के लइके मारी हो, हमार कौनो परवाह नाई ना तुहे। या लखा मोटका, पहले जाके अपन कटहरवा देखा, त वही लागे भाषण दिहू हमका, एका हम बताइ दिए थे। जा त हई बूढ़ा, और कैसे जाई? का हवाई जहाज हो जाई का? जाई देखी त अगर जहाँ मिल गई ललका दखिनहा आज, त इनके दुइ जनी के भद्दरा उतारी लिया बाज। हाँ, हाली हाली तूर दखिनहा, हाली हाली। बड़ा बड़ा हेर के बइहे तूरी ले ढेर के। जवन बड़ा बड़ा देखात बा उहे उहे तूरी, छोटकन तब हिराई ना। हाँ दखिनहा, जल्दी से का तूरी ले तो के हो, देख हो, थोड़ी को ऊपरा। हुआँ बहुत बड़ा के फरा बा एक ठो, उहे बड़का तूर ले। बढ़िया बढ़िया हम तो पाक बा, गधरान खान देखात बा। कहाँ हो ललका जीजी, कहाँ तुका गधरान देखात बाटे? हे भगवान, अगर ललका जीजी पक्का कटहर मिल जाए काठवन ना, तब तो मजा आ जाए अपने सबके। राम तो बहुत दिन होइ गवा, पक्का कटहर नाय खाए के मिला, हमार बहुत मन कहत बा, जैसे नमवा याद आवा। अरे दखिनहा, पहले एका तुरती तो अब बताई थी, वहाँ थोड़ी को ऊपरा बाटे। हे दखिनहा, चाहे कच्चा हुए और चाहे हुए पक्का, यक्का कटहर में छूटे के ना चाहिए पेड़े में, यक्का कटहर छोड़े ना, कुल तूरी डारी एक बारी से। आज कुल कटहरवा तूरी डार मटकी भैंसिया के। अरे ललका जीजी, काव कहती है, बड़की जीजी इतना चालबाजी है ना कि काव हम तोसे बताए। वही दिनवा हम कहत रहन बड़की जीजी से, कहन, "हे बड़की जीजी, तोहरे कटहरवा फरा हुए तो एक ठो दई दियती, तीन चिया चार बचार बनाई ली।" हैं? अरे जीजी, जाओ कहाँ मटकी कन्हुआनी हुए? अरे जानत है दखिनहा, जानत है, मटकी साफ इनकार करे हुए। अरे ललका जीजी, काव कहती है, तुरंते बहाना बनावे लागिन बड़की जीजी। कहती है, "अरे बहिनी, हमरे खेतवा में तो यक्का कटहर फरा ही नहीं ना, अब कहाँ से तुमका दई दी?" जवन ललका जीजी देखती नहीं अपने एक से एक सामान में, जवन मेर झुनझुनी लगा बाई। बतावा रे, इतना झूठ बोलती रहिन, वहाँ हमारे हिसाब से। यही मारे तो कहत ही दखिनहा, यक्का कटहर छोड़े ना, यक्का कटहर, यक्का ठी ना बचा यही पियड़े में। अब एक बार से छोटा बड़ा पाक कच्चा कुल तूरी डार, झोर डारे कुल। अरे तो तू का सोचत रही ललका जीजी, का तू ना कहबू तो हम छोड़ दिया भाई कटहर में? हम तो पहले से सोच के आए रहे ना, अगर जहाँ कटहर पाई गए बड़की जीजी के हम, तो एक ठू का आधा कटहर ना बचाओ कि आधा कटहर बचाई दी। अब वैसे ललका जीजी, मोटका जीजी कौन मुँह लगाए के अपने सबसे कहबे करी है कि हमार कटहरवा चोरी होई गवा। अगर हमसे कहे लागी, हमसे पूछे लागी, तो हम तो कह देब, मुँह पर जवाब दे देब तुरंत। कह देब, हमसे तो कहत रहो जीजी कि हमरे कटहरवा ही ना, ना, एको फरा ही ना, ना, बतिया वही सब झारी गवा कुली। अरे तोहरे एको बतिया ही ना लाग रही कहती है, तो कैसे तोहर कटहरवा चोरी होई? हम तो तुरंत साफ मुँह कह देब ऐसे। ए ललका जीजी, चला कुल कटहरवा तूरी लिया जाए, तूर के लेके चला जाए, मंडी पहुँचाए दिया जाए, आपन पैसा कमाए लिया जाए खूब। हाँ, तो यार, पता कि नहीं, इतना नहीं कटहरवा कैसे सिर दिन पावा जाए। दो तीन झउआ लेके चला जाए, आपन अचार बनाई लिया जाए, और का कहत ही, सब्जी बनाई के, कोफ्ता बनाई के खाई लिया जाए। आ जौन बचे कुली लेके चला जाए, मंडी पहुँचाए आवा जाए, आखिर केतना खावे करा जाए। अरे ललका जीजी, अब तीन झउआ कटहर तूरिन गवा बाटे, और दो तीन ठौरे को मान लिया, अपने सब अचारे बनाई लिया जाए, और एका दू ठौरे जौन भाई सब्जी बनाई के खाई लिया जाए, कोफ्ता बनाई के खाई लिया जाए, और जौन गद्धुर बाटे, ओका धई दिया जाए, पाकी जाए। जब बढ़िया पाकी जाए, तो बड़ा बड़ा कोवा खाए में मजा आई जाए। बाकी ललका जीजी, जवन कटहर कुल बचत बा, ओका पहुँचाई दिया जाए मंडी, टैक्सी बुक कइके। हाँ दखिनहा, हाँ, एकदम सही कहत है, तो बढ़िया दिमाग लगाए है, बढ़िया कटहरवा खाए के मिल जाए और रुपयवा मिल जाए अपने सबका फ्री में। हाँ, तब का हो ललका जीजी, आखिर इतना मेहनत का करे करा जात बाए? लेकिन ए दखिनहा, ताई हाली हाली करो, हाली हाली तूर के धर कटहरवा, नहीं तो कहूँ मटकी आई जाए, तब तो बहुत दिक्कत होई जाए। अरे ललका जीजी, तुरतिन तो है, अब का करी, हाँ, केतना हाली कई दी। अब इतना नीक नीक कटहर फरा बा, इतना बड़ा बड़ा, हमारे तो देखे लालच लागत बा। अरे दखिनहा, ललचाई बादी में, पहिले तूर लिए कटहरवा हाली हाली, नहीं तो कहूँ मटकी आई जाए तो जान लिए एक कटहर लेके जाए ना रे अपने सबका। अरे ललका जीजी, तोहू का जानी का डरात हू, डरा ना जीजी। जौन बाटे बड़की जीजी, एह दिन मा जौन बा दुपहरिया मनावत होइहैं, हमन के सुआवत होइहैं चार थरिया खाए के, खर्राटा मारे होइहैं। अरे दखिनही, तो कहूँ बुढ़िया ना फाटी पारे। अरे ललका जीजी, तोहू जवन बात कर दिया है। आई बुढ़िया 24 घंटा खटिए पर से ना उतरत है, खटिए ना छोड़, का वाए अपन कटहर रखावे, आमी मिली। अरे दखिनही, तब तो ठिकाए गबा, जान लिया अपने सब के, ठिकाए गा बाटे। तूर दखिनही, तूर हाली हाली, बड़का बड़का वाला। तूर दखिनही, तूर हाली हाली। अरे ललका जीजी, तूरता तो हई हाली हाली। आज यक्का कटहर छोड़ब ना मटकी के हथिया भैंसिया के। मटकाऊ नाही त बहुत झूठा बोला थी कि हमरे कटहरवा ही नाय फरा बा यक्का। आज यक्का कटहर इनका छोड़बा उतना करवाए हम, जब नाय फरा बा तो। ए दखिनही हे, हमरे पियले माँ का तो भारी मांगी मांगी लेके जाती मटका खाती न, आराम से थरिया भारी भारी। और जब अपने के बारी आवत है तो तुरंते साफे मिनहा कह दिया थी कि हमरे हइया ही ना है ना। अब ललका जीजी जौन बाई ना, अब तो न रहे बांस और न बाजे बांसुरी, आज इनका कुल कटहरवे बराई दे दे मटका हथिया के। हाँ ललका जीजी सही कहा दिया, नहीं इनका यक्का कटहर रहे और न केहू मांगे आए इनसे। ललका जीजी, भला कटहर खाए खाए खूब मोटाती रही, मटकी हथिया का जानी कतना और मोटाइया बाटे। अब ना रहे यक्का कटहर और ना मटका खाई है। आज तो हम इनका कुल कटहरवे बरुआई देबे, खायू मटका खायू और मोटायू। हाँ, तूर दखिनही, तूर हाली हाली कुली। घुघुटा हो ना आहे त हमसे पूछिन कहिन जीजी हमका कटहर दे दिया। आ इनसे बताए रहे कहिन तू कटहर तूरी लाऊ हमरे खेते में से, हमरे वही पेड़ में फरा बाटे। आ तवन दिया खाती है बहिनी, आ तवन दिया खाती है बहिनी, ए इतना बड़ा बड़ा खांची लेके आए हैं, तीन तीन खांची भारी भारी तूरे हैं कुल कटहरवा। हाँ ही रे हमारी मैया, तीन तीन झउआ कटहर तूरे हैं इन्हन तो। अरे हमारी मैया, यहाँ का होए रे मटकी, त कुल कटहरवा ही नोची डारी हैं हम। मटका नहीं के तोहरन जाती कुल हुआ था बाटे, तोहरन जाती। और नहीं तो केहू हमरे पेड़े तरे केहू देखाई नहीं पड़ता रहा कहियो। तू ही परकाए है मटका, तू ही परकाए है। अब देखा अपन सहेलिन के गुण। अरे आई जा तोहरे दू जनी चोट्टिनिया, आज तोहरे सबका कटहर खवाए दी खूब वाला भाई। हे ललका जीजी, तू नीचवा खड़ी है, नीचवा से देखा था, कहूँ आपका पाक कटहर देखात बाटे, पाक। अब हियाँ ऊपर चढ़ी आई, हियाँ कुछ लौकत ही नहीं ना, कवन पाक बा, कवन कच्चा बाटे। देखा ललका जीजी, आपका देखात हो तो बतावा, उहे पकौका तूरी, रांध बड़ा नीक लागत है पकौका कटहरवा, उहे कौआ खाए मा। रांध हमका बहुत नीक लागत पाका कटहर, हमरे गेदहरवा बहुत खात है। देखा ललका जीजी, देखा नीचे से देखात हो बढ़िया के, जौन पाक हो तौन बतावा, उहे तूरी पकौका। का भा ललका जीजी, काहे मुँह बाए है? कौन सांप वाप देख लियो का? का भा ललका जीजी, का भा, काहे ना बोलती कुछ? सांप सूंघी गवा का तू है? अरे मोर मैया, रे दखिनही। जा ललका जीजी, यही मार हमार देहिन जरा तोरे ऊपर। काहे ना सीधी बताऊ तू का भवा का नहीं, मुँह बाए खड़ी है। अब ललकी बताए रह जा घुघुटा, हाँ, हम बतावत हई हम। लिया घुघुटा, हाँ, लिया चटनिया, हाँ ना लिया। लिया खाए लिया खूब कटहर। अरे मोर मैया, अरे बड़की जीजी, अरे बड़की जीजी, तू कब आ गई? चटनिया नाही त घुघुटा, हाँ। अरे जब तू कौआ खा दिलो तब हम पहुँच गया आई के। और खाबू कटहर कुआ, और खाबू, हाँ ना लिया, लिया। और खाई लिया। अरे बड़की जीजी, अब ना खाब कटहर, अब ना खाब, छोड़ दे जीजी। अरे मोरी मैया रे, अब का हुए? दखिनही तो बड़की जीजी पकड़ लीन। चटिनिया नहीं के भाई दिन हमसे मांगत रहे कटहर, त कहे रहन दोनों जनी एक ठो तोड़ लियो। आओ, तवन देखा थे खांचिया ले ले आया है तीनों जनी। वहाँ एक ठी ना, तीन तीन खांची ले ले आया। अरे मोरी मैया रे, आई राम रे, अरे राम रे, अरे दखिनही कैसे मारती है बड़की जीजी। अरे कौनी कहीं भागी, कौनी कहीं भागी, नहीं तो बड़की जीजी हवा मारी है, खूब कचरी है। लिया, और खा लिया, और खा लिया कटहर को, खा लिया कटहर को, अब तक खा लिया, कटहर का अचार खा लिया, है ना लिया। अरे बड़की जीजी, अरे बड़की जीजी, छोड़ दे जीजी, अरे बड़की जीजी, अरे बड़वा खड़ा जीजी। आ तो हो ललका जुल्फा, हा जौन खपड़ी पर कटहर धई के खड़ी है ना, जाही जाही अब तोहरा नंबर आवत बा, तोहरा अब बताई थी। अरे मैया रे, अरे दादा रे, अरे बका हुई, अरे मोरी मैया कहीं के भागी। अरे बड़की जीजी, चटिनिया नहीं के हियाँ खाए ठिकाने नहीं ना, मंडी पहुँचावे के ताई हमारे कटहरवा तोरी तोरी लेके जाती है खांची में भारी भारी। अरे जाए अब्बा मंडी पहुँचवाई तोर दो जनी कटहर। मंडी लेके जाई है कटहर बेचे, उहे हमार। काहे ना बुआ बैठाई लिए तू कटहर के पेड़, काहे ना बैठाई लिए तू? चटिनिया नहीं के अपने खेत में बैठाई लिए जा कटहर के पेड़, और जब फरी जाए तो ले जाए, ले जाए मंडी में बेची, चाहे दान लुटाई। का करे हमरे पेड़वा में से कटहरवा चोरा चोरा लेके जाती है? अरे मैया, अरे बड़की जीजी छोड़ दिया। अरे मैया रे, अरे बड़की जीजी, अरे मैया रे मैया, दखिनही झटवा उखाड़ लिया दिया बड़की जीजी, अब का हुए? मार मटकी, मार, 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 और मार, कचर, कचर, खूब कचर। जवन जुल्फिया लटकाई है ना, उखाड़ ले, उखाड़ ले जुल्फिया। ले घुघुटाई, ले, ले, कटहर खाबी, खाबी कटहर कुआ, हने, ले, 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 खा ले कटहर कुआ, ले। घबरानी यहाँ तू। पकड़ा बूढ़ा, पकड़ा, पकड़ा चटिनिया का हाली से। रहि जा जुल्फा हो, रहि जा, तुहका हमहीं धुली थई। रहि जा, रहि जा, काहे भाग गया, काहे भाग गया, रहि जा, तुहका बनाई दी हमहीं। अरे मोरी मैया, भागा हियाँ से के रुके, जान बाची तो लाखों पाए, आ लौट के बुद्धू घर को आए। भाग लिया, भाग लिया। ए, पकड़ते पहले बूढ़ा, पकड़ते पहले, वह चटिनिया भाग ली, भाग गए, वह दिया खा। कहाँ तू भाग के जाबू, जुल्फा हो, कहाँ जाबू? रहि जा, हमहू आवत ही पाछे पाछे। देखा लड़के मौका पाए, चौका मार के भाग ही गए। हमका बचाई तो ना, हमका छोड़ दी। तो भैया बहिनी, आज के वीडियो बस यहीं तक। और आप लोग कमेंट में लिख के बतावा जाए कि हमार वीडियो आप सबका कैसन लाग। चला ठीक बा बहिनी, मिला जाए अब अगले वीडियो में। ऐसन बहिनी आप लोग हमार वीडियो देखा जा, मनोरंजन ले जा। ऐसे ना आप लोग हमेशा खुश रहत जा, मस्त रहत जा। तो बहिनी अब टाटा बाय बाय, मिला जाए अगले वीडियो में।